ये घंटोले, घोड़ा वाला खेली जाए। चला छोटकऊ, तू निहुरा, हम बैठबे। ए, हे। ई का करता घंटोले? अच्छा, सही से बैठे थे, हैं? हाँ, ठीक। चली देखी कहाँ बाटे इन्हन। ए घंटोलवा, घंटोलवा, ए ढकेलुआ, कहाँ है रे? ये सारे हमेशा बोले रहत हैं, पता ना भैंसी के चारा वारा दे आए कि नाहीं। यहाँ ससुर हियाँ बैठा है, फ्री फायर खेलता है ये। का रे ढकेलुआ, भैंसिया कोयर वारा दे आ? हाँ बाबू। का हियाँ करता है? हमको सिखा रिया है? फ्री फायर खेलत रहे। सारे नहीं के पता ना कोयर दे कि ना, हियाँ बैठा खेलता फ्री फायर। बाबू रुका, एक बंदा बा। बस, चल भाई, कोयर दे। बाबू, ढकेलुआ कितनी देर है? ढकेलुआ को ना पता, ढकेलुआ अगर ना देखाता कहाँ भाई। बाबू, तू ढकेलुआ दे जा, सारा चिज्जी दे। भाई, सारे चिज्जिए खाए जाना था। चल काम कर। ठीक है बाबू। बैगन। लेकिन तू घंटोले हमका चिज्जी ना दे। अब की माँ बाबू हमका पैसा दिए, तू चिज्जी खोवा, हैं? ठीक है, चल। ए, छोटकू, हमको उतारा माँ बाबू। अरे, हे, हे, रुक, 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 कहाँ? बाबू खेलत रहे। हम कहें तोका भैंसिया कोयरवा दे दे, हाँ? कोयरवा दे रहन बाबू। आ उ ढकेलुआ? उ चला गया फोन लेके घूमे। ढकेलुआ हमरे ससुराल आ लिया के लेके आता, तू सारे दोनों जन हमका उल्लू समझ ले, हाँ? हाँ? अब ना घूमब बाबू। चल भैंसी कोयर दे, चल। ढकेलुआ कहानी कहाँ चला गया बाटे, ना देखाता है वहू। अबे मिला रहा, फिर भाग गया तोरे चक्कर में, हेरे चक्कर में, वहू चला गया कहानी कहाँ। बाबू, पेड़वा के लगत बैठा रहने। लइके आयन ससुर हुआ, कहानी कहाँ फिर चला गया वो। तो हम ना जाने। हे बेटा, कुलुआ, वहाँ पर नहीं जाता, वहाँ जाता, वहाँ जाता, वहाँ। कहाँ बंदा जाता है? देखो, वो लुकाएगा। कहाँ? हमका ना दिखाता है। ए काका, ए, वह घंटलो पेड़वा के बैठ के फ्री फायर खेलता। कहाँ बे, कहाँ? चल दिखाओ, चल दिखाओ। ढकेलुआ कहाँ गया बेटवा? वही वरिया गा। कहाँ गा? वही वरिया। जाते हम अपने मौसी के यहाँ भाग जाब, हमसे रोज रोज कॉल कराओ।